गाँव जाए के देखा, बहुत टेंशन है। एक घरे के दुश्मनी दूसरे घर से है, अंदर अंदर। एक जने अगर कार खरीद के लावे या मोटरसाइकिल, तो दूसरे जने अंदरे अंदर कुढ़ के रह जात हैं। घरे में ई चर्चा होए लागत है, न जानी केतना कमात है, हराम के धन आवत है करे। लेकिन शहर में हल्ला का है कि गाँव बड़ा खुशहाल है, लोग बड़े प्रेम से रहत हैं। ठीक वही तरह गाँव में हल्ला है कि शहर वाले तो अंधाधुंध रुपया कमात हैं, जबकि शहर वालन के हर काम लोन और ईएमआई और ब्याज के पैसा पर चलत है। सच यह है, कड़वा है थोड़ा। गाँव से शहर के हल्ला है और शहर से गाँव के। खुशहाल केहू नाय ना, मनइवे यही यहाँ, बदलि नाय गा दूनो जगह।